बस भूसा उसा डाल देई, खाइ लें। ला, खा तू काहे ना? काहे के लखात तू? खा ले, ला, खा। खा ले। खा ले। खा ले, ना खा ले ना, भाई, कतौ चला जा तो भाई, अब भाई, बों बों करबू। खा तू काहे ना? खइहें ने, लखिहें। अब भाई, जब चला जा तो चों चों करिहें। रुक जा, फोन। वो हमरे घरे, हमरे बाबू से हाथ मांगे। तो हमार जाने बाहर हो। अब हमसे रहाइश नाहीं होता है, जल्दी आ। चढ़ से लगे गोड़े तक मार। चाहे सब लड़की आ जाए देखे, नाटक करे जाए ऊपर। जाए, लकड़ी हेरत हेरत थक गए, पाए नाई। ए अंजलि, अंजलि, एक तो कन्नी कहाँ चली जात है। इनका जाना ही चाहिए, एक बाप मजबूरी समझे चाहिए। बतावा, दोपहर के निकरी यहाँ। इतनी देर से निकरी है, लागत है हमार बाबू आज बिगड़बो करी, पहरिया घूम के आवत है। हाँ बाबू। अरे बिटिया, कुछ काम करवाए ले कर, ये बुढ़ाई ना बाबू एक बार वो कोयर ओयर बाल लेवा करा। भाई चोकरा तो बिया कब्बई से। नहीं उठा जरा। लगा बिट्टी। कैसे चले, कुछ होए, कुछ पता ही ना है ना। एक जने बेटवा है, ससुर परदेस चला जाही तो वही करी है। कैसे करी, कैसे बियाह होए, का होए, कैसे होए, हमरे कुछ समझ में आवत नाहीं है। हम बार ले बिट्टी, जा चल जा, झउआ लेता आवा, भैंसी चलाई दे। ठीक है बाबू, जा। ला, खाई। ए, दौड़ के आ, बड़ी हर्राई गया। कुछ नहीं दादा, जाए हमें लेट हो जाती बाजारे। अच्छा, अच्छा, जा। जाने का, काहे हल्ला मचा बाटे। ये तो झर्रे दादक बिटिया निकरी। अरे दादा, अरे दादा। का भैया? तहार बिटिया जात रही है। बेटा पगली केतना समझाई थे, ऐसे कौनो काम कहि देब ना, हाँ। जा कइल बिटिया, हाँ। बहाई बुहाई भाग गया था, हमको समझे ना। भैया, बिटिया के शादी खाने ही परदेस चला जात है, एको पैसा सार भेजइ वाला नाहीं बे। अब हम इनके कुल करइ बा, उ मेहरारू लइके घुसुरा रहे, पता ही लाग गए। भाई, बड़ी मुसीबत है भैया, यही तो जब ले हाथ एकर पीले ना कहि दे भाई, तब ले हमरो मने शांति ना भाई। कहाँ देखे है? देखे है यही मंगलौरा के बिचवा में चकरोटवा पे। देख ले भाई, रच भैया शादी खाना तई बिटिया का। अच्छा, अच्छा। रच रहे है। ठीक बा, रहब हम। समझ रहे है, समझ खाए दिया, आराम से तब जाया करे। ठीक, अभी। ये जाए। गुंडा लगाए ही, कतौ इलाहाबाद या, कतौ प्रतापगढ़ या, कतौ पट्टी या, कतौ बनवा आटे, कतौ चादा या, कतौ सैफाबाद या, कतौ आमापुर या, कतौ ढकवा आटे, कहो बतावा, इतना इतना काम हमार परा बा, हमार लड़किया बा, सुनबे नहीं कर बोलावे पे। तू बतावा कि जाई, हाँ, देख ले, कम का दिन में आवारागर्दी। ए भैया हंसमुख, का बताए, दिन में सोते रहा तो कुछ एकर समझ में ना आवा। का दादा? का जवन दिन अब सोवत रहत है, अभी बतावा, इतना इतना काम चलत बा, दिन भर ओलर के सोवत है, टहरत है, इतना इतना काम फंसा बा, इतना इतना पैसा बा, दिन अब टहरत वैसे गड़िया लेके वैसे टहरा करा, साइडियो देख लेवा करा, जवन बा तगादा निकाल लेवा करा। चला देख ले दादा। हाँ, आखिर इतना इतना पैसा फंसा, तेल फूकत है, जवन अटे कम से कम तेल के पैसे निकल जाए, वैसे निकल जाए, जानत है महंगाई में है। अब इतना इतना साइड चलत बा, कितना मनई देखत है बेरोजगार परा, कौन का 1 घंटा काम ना मिले के बा। अब इतना इतना काम जवन भगवान कथा सहाय फंसा बा, तो टहर के देख लेवा करा। दादा, हाँ। जौन कंजे वाला कमवा चलत रहा है, हाँ, हाँ। उ होई कि नाहीं adjust? आयो कमवा भैया पूरा adjust होई के बाटे, उहे का पिछली दही देखा ना, जब जवन लगनिया में लग जात है, गाड़िया ओड़िया जवन अटे कहाँ से हुई पैसो जवन बचा खोचा हुई के तो लीन है। अच्छा। हाँ, अगर जो देख लेता तो एक आठ बड़ी गाड़ी ले लेता, अपन खात कमात पर रह जाता। ए, हाँ, हमरे देखत नाई है, या गदहर हम एगो जब से शादी होई गई, इनका तो है बात है, घरन में जब देखा तब घरन में पेलियान है, जब देखा घरन में पेलियान है। हमका ही जाए कहे दुल्हनिया से कि एक ठे छीने फोर के हम धइ दे, पोलो पेशाब कैले बहरे जिन निकले के होए। कहो बतावा ले है, ये गदहरा हम अपनो तपनो जगह चोर हाँ, हमका लागत बाटे कि हाँ छोटका चोर कह दे ही काम। जाई मांगे, लम्बरदार पैसा देइहैं कि न देइहैं, अब हमरे कुछ समझ में ना आवत बा। चलता ही मांगब। लम्बरदार पालागी। खुश रहा भैया, खुश रहा। का झरे दादा? हाँ। कैसे चला? बाबू साहब, का बताई? यहीं पर बैठा, हमारे खटिया ऊपर बैठा। हाँ? हाँ, खटिया पे बैठा, भुइँ न बैठे के चाहिए। अच्छा। हाँ। दरअसल भैया, बिटिया का शादी फाने ही। हाँ। हमका थोड़ा पैसा की जरूरत है। देखा भाई, हम पैसा वाला व्यवहार कइ न पाउब। अब का बताई, जेका जेका दइ दिहे, आज तक तो 1 रुपया लौटाइ दिहे नाहीं है। लम्बरदार, तुरंत ही शादी बियाह भा नाहीं, ओकरे बाद हम लौटाइ देब। जैसे हमार बिटिया है, वैसे तोहरो बिटिया है। अब एक काम करा तू। हाँ। तू जौन अटे कहा है, चला फिर जौन 4-5 दिन के बाद फिर मिला। हाँ? हाँ। तो 4-5 दिन हमार मौको ही खतम होइ जाए, गोद भराई करवइया ही, ओए में। अरे राजू, नहीं तो का बताई, जौन जेका जेका दइ दी ना, आज तक जौन अटे कहा है, देबे नाहीं किहन, तोहका दइ दे, जौन कि तू चला हमार जौन पैसे लेके बझाई के बैठा, का करी, हमरो तोहार चली दरवाजा खिटखिटावत रही। नहीं देबे। इधर दादा, हमार पैसे दे। मिल जाए भैया, लम्बरदार, मिल जाए। अच्छा, एक काम कर, तू अपन मोबाइल नंबर दे। हाँ? मोबाइल नंबर दे। ठीक है, 9554। 9554। 75। 75। 9478। 9478। चला ठीक है, तोहरे मोबाइल पे भेज देब। कितना लेके बा तोहका? अरे, 1 लाख दे दे है। 1 लाख? हाँ। 1 लाख कहाँ से देबे तू झरे दादा? एका जान लग तब तो हमार खटिया खड़ी होइ जाए। बेटवा गा बाटे, अब परदेस से भेजे तो तोका मिल जाए। चला ठीक है, तोहार नंबर लिहे ही। हाँ। अब जौन तोहरे हम जौन मोबाइल पे हैं, कल सुबेरे व्हाट्सएप कर दे पैसे। चले फिर लम्बरदार। हाँ, हाँ। मगर पैसवा भेज दे। नहीं, पैसे भेज दे। असल नहीं, हमारी इज्जत चली जाए। नहीं, नहीं, इज्जत ना जाए पाए। तोहार बिटिया तो हमारो नातिन अटे, कुछ अटे। हाँ। जान ला कहा तोहार इज्जत न जाए। ठीक। सवेरे 10 बजे देख के मोबाइल में तोहरे पैसे चला जाए 1 लाख। ठीक, ठीक, ठीक। ठीक? चल, चल, लम्बरदार। पा लागी। खुश रहा। ये सब मेरा पेशेंट है। सब इनके पेशेंट है। बतावा ले हैं। पैसा लेके देखाने ना, अब चलते अपने दोस्त से मिले। ओकर नाम इतना बढ़िया बा कि यहाँ लग डकैती में, बदमाशी में है, ओकर नाम विख्यात है। मंगल! हाँ बाबू साहेब। झरे दादो पैसा लइके देहेस ना, 2 महीने कहे रहा कि 1 महीने में दई देब, लेकिन आज तक ओकर दुआरे जाइत हम दरवाजे पे हैं, ओकरे कर्जा मांगे, लेकिन उ मिलत ना आइबा। कहो बाबू साहेब, इतना तोहार ई सब होइ गया, केहू आखिर हमका बताया है कि झरे दादो वाला लइके बा? अरे हम कहे राजू चिरकुट कतहु कहे ले जाए कि दई दे, कहे बा मान ला 1 महीने, कहे बा 6 महीने में दई दे, लेकिन 2 साल चाहता बाबू साहेब जाए कि डंडोर पिछोड़वा सार के लाल कइके लइके आए। हाँ, तो ओकर जैसे दे, जब सोझे न दे, टेढ़े दे, 2 साल के दिन बीत के कहो, अब 1 लाख रुपया हम दई दिए ही। बाबू साहेब, तो हुकुम डलावा, हम न खेत के लइके आए, घुसेर के सारे के बताया, मारन डंडा सारे के तोड़ दे। नहीं, चला, अब ओसे पैसा हमका लेके बची। हाँ। और का? दिन बीत गत गया, कायदे से हो गया। अरे! पैसवा काहे नाहीं देहे? बाबू साहेब, पैसवा दे देबे, अब पैसवा होई ना पाए। पैसवा होई नाहीं पाए से 1 महीना कहे रहा, जौन अटका 2 साल के दिन बीत गवा, केतना दिन हम तोहार जौन अटका सुनी? बाबू साहेब। आवत दरवाजे पाई तब तोहार भेंट ना होत। दे देबे, दे देबे, पैसा बा नाहीं है साहेब, लम्बरदार दे देबे। नहीं, नहीं, पैसे दे। नाम सुने हैं? हमार नाम सुने हैं? हाँ भैया, सुने हैं। अरे भैया, सुने हैं, मंगल सुने हैं ना? बहुत मशहूर है भैया। हाँ। छोड़ दे, का करी? दे दे। इनकर बेटी बियाह रहा, माल लगान, गोड़ पकड़न, रोवे लागे ना, माल लगान, ये दे दी। 1 महीना कहे रहन, 2 साल के दिन बीत गया। एक बात बता, ना तसल्ली होत बा। हाँ। ते काम करे, ऐसी उठो, उठो लगवाई के थक दे। अब भाई तसल्ली मारे पीटे से बढ़िया कुछ उसका ही ठीक नहीं है। और हमार लड़की बच्चा का खाई, हमें बहुत दया करो। नहीं तो ठीक, तोहर लड़के बच्चा का खाई, तोहका मारा पीटे में लिख ले, दस्तखत कर दे बस, ये कागज है। हमार लड़के बच्चा भूखे मर जाइए लम्बरदार। ता का करी, हमार लड़के बच्चा कहाँ जाई? ए, एक काम करा, बाबू साहेब मार रखा, तोका मारे पीटे गरिया नहीं है, औंठा लगाओ। औंठा लगाओ। हाँ। हाँ, औंठा लगाओ। औंठा लगाओ। चलो, अच्छा। औंठा लगाओ। हाँ। बाबू साहेब, अब तू खुश आए हो? हाँ? हाँ, अब उ जवन रहा इनकर खेत। मार पीट के रहते तो हम मार बकला नहीं ले, लेकिन बात ये है कि कुछ देख समझ के मऊ मार पीट करी, लूटी पाटी के। हाँ, गरीबन के ना कोई। आए तो हम कहा कहीं कहाँ एक मारी गरीबी देख के तनकर हम दे रहे पैसवा। तो ठीक है बाबू साहेब, तोहरे मार रखे, नहुक मार रखे। मारी न्याय पीटी देना तो गरीब, कौनो हट्टा कट्टा वाले के देवा करे कर्जा कुर्जी। चला ठीक है, हाँ। अरे भैया, बिटिया के शादी रही तबे तो मान मांगे रहे। सही गरीब मनई है दादा, यही नाते तोहरे कोरी हम मार पीट नहीं चाहिए। अब जाए तो ओकर मार का करब? चल, ठीक है। हाँ, जब हो जाए पैसे, तिनकर दई देहा, अच्छा, आपन कागज उठाई ले। अच्छा, अच्छा।